ली। ओका महतारी बिटिया नाही कहीं ला टार के छाए दइ दी बहिनी। पानी बरसा, सारी धोती भीज गया हमार। अब बतावा हम का नहाए के पहिनी? महतारी बिटिया पार्टी मनावे बैठी रही, पार्टी करती हई। सेव, संतरा, अंगूर, चाउमीन, बर्गर, पिज्जा खावा जात रहा। हम सबका धान खेते पठाई के लगावे का। हम सब भाई धान लगाई, ए महतारी बिटिया घर में बैठ के पार्टी करे, पार्टी मनावे बहिनी। हमही खराब ही है जइन बोले, वो खराब है इनकी ताई, बुढ़िया टुढ़िया हो जाती। 12-1 बजे का टियम होती है, अबहीं के आवत है खेते से लौट के। अब चली कब बनाई तो कब खाई, मारे घाम के जान पड़ता, मुंह फाट जाता, इतना जोर घाम लागा है बहिनी। ये महतारी बिटिया खाना ना बना पाई, लाओ खाना बनाई दी। बैठ के अपना तो पेलती नहीं है, गुचलती नहीं है, चाउमीन, समोसा और आम और बर्गर, पिज्जा सब लाए लाए धई के बढ़िया। एक ठो लड़का मांगे सगाई तान के पानी भर के बुढ़िया टुढ़िया के। उन्हें घर लुटनो का लड़का, इनके मरे जे साथी होई हैं, उन्हें इनका गया बनारस करिए घर लुटनो के दहारे। फतार काटो। जान लिया बहिनी, बूढ़ा के सहूर देख के हमार जीवा जरत है, जान लियो। अब कौनी जून हम दुपहरिया में कब बनाउब तो कब खाब? धोती ऐसा भीज गए रहे, फैला के आई तारे भी कौनी खाना झुरायो, झुराई जाता नहाई। अब कौनी जून बनाइब, कौनी जूनी खाब, तो कौनी जूनी 3 बजे फिर जाब हम मांज सैत के। अरे दोपहरिया नचाइन का बाय, बैठा का छुट्टी ना है ना। ललकी दखिनाई कहन बर्तन मांज डार, बेचारी मांजत होइए बर्तन। अब जाई हम नहाई के आई, तो वही लागे चली बनाई खाना। जैसे बूढ़ा का सहूर है ना, वैसे अब हमहू करब, तब्बे बूढ़ा सुधरिहैं। अब जै दिन धान लगाउब, तै दिन का दिहाड़ी जोरे रहब, अब उनसे सब दिहाड़ी ले लेब। अब लगोइए हुड़े पे धान बूढ़ा टूढ़ा, अब लगवाउब हम। बताई जा हुड़वा कह दिया बहिनी, अब धनवा की जौने अपना लाग जाए। हुड़ करावती हैं हमसे, अपना महतारी बिटिया घर में बैठ के पार्टी मनावती हैं, पार्टी। हम चली सारी दुपहरिया धान लगाई, ये पार्टी मनावे, पार्टी। चलो कराओ पार्टी बूढ़ा तुमसे, घबरान काहे बाटू? खाओ तो सेव, संतरा, अंगूर, आम, और लागे चाट, चाउमीन और मिठाई पाँच मेर के खाओ बूढ़ा, खवाओ तू का। हमहू खाए जानी थी, ना ले लेन सब पैसा जोर के तो तू कहू। हमार सबका जीव है ये ना है, इनके माई बिटिया का जीव है। बतावत है पुरनिया मनई होई गए बहनी, हमसे सपरत ना है। मेहररुआ से बताते हम पुरनिया होई गए, ए पुरनिया बाटी, ना हाथे के डंडवार कूद जा पावे तो, ए पुरनिया बाटी बुढ़िया टुढ़िया, ए पुरनिया बाटी, कुलाचा मारे ता पुरनिया ना है ना, करवा करे ता पुरनिया बाटी, नीक नीक खाए ता पुरनिया ना है ना, बादाम काजू और किशमिश। ये बूढ़ा जीव कई जंजाल हो, बूढ़ा टप क्यों ना जाती। ये बूढ़ा जीव कई जंजाल हो, बूढ़ा टप क्यों ना जाती, क्यों ना जाती बूढ़ा टप क्यों ना जाती, हो टप क्यों ना जाती बूढ़ा टप क्यों ना जाती, बिटिया के खावा चाउमीन हो, बूढ़ा टप क्यों ना जाती, बिटिया के खावा चाउमीन हो, बूढ़ा टप क्यों ना जाती। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का बताई बड़की जिज्जी, हमार त मुड़वा बहुत जोर पिराता है, जान लियो। का जानी हमरे त घाम लाग गया आज बड़की जिज्जी, पहिल पहिल रोज लगावे गए, और भतरा काटी सारी दुपहरिया लगाई, लगवाई। 7 बजे गए, जान लिया बड़की जिज्जी, 1 बजे छुट्टी दीसी। मने के मनई के खेत में 11 बजे छुट्टी होइ जात है। औ 1 बजे छुट्टी दीस बड़की जिज्जी। या हमारे ललकी, बहुत परेशान ना हो बहिनी ललकी हमार। चला दवाइया धरी बा बहिनी, खा लिया, मुड़वा पिरात है तोहार तो। चलत ही हम नहा के खाना बना लेब। हम जानत ही बहिनी कहिया जातू ना घामे सीती, यही से तोरे घमवा लाग गा बा, यही से मुड़वा पिरात है। और दवाइया खा लिया, का पता छोड़िन दिए बहिनी, वही जुनिया फिर चले का बाकी जौने 2-4 दिन दुई न जानी तीन जानी जुट के मेहनतिया कर लीन जाए, तो 1000-1500 कमा लीन जाए बहिनी, तो होई जाए खर्चा बर्चा। बूढ़ा ऐसे नाही देती। और अक्का हूड़ ना कीन जाए कि हूड़ 1 रुपया हूड़ रहा दीन जा, रुपया ना लीन जाए, कह दीन जाए हमें पैसा दिया, हमें हूड़ ना चाहिए। बस बूढ़ा बहुत जान घरे में बैठ के पार्टी मनावती है, तो मनई है कही ता रुपया बा, मंजूरी देखता रुपया ना ना बूढ़ा के। हाँ बड़की जिज्जी, हमें लागत है आज हमरे घमवा बहुत तेज से लाग गा बड़की जिज्जी। और दोपहरवा घमवा कस के निकसरा बदरिया घाम रहा, लेकिन बहुत चटक रहा बड़की जिज्जी घमवा, यही जान लियो। या बहिनी ललका, जानती है, चला कह दिया दखिनाई चूल्हा बारे, आ हम जात ही नहाए के अब आवत है। चली रूख सूख कुछ बना ली, चरी खिचड़ी छोड़ दीन जा, चुर जा, खा लीन जा तीनों जनी बहिनी। का और बनाई बरहा बिंजन, नहीं दोपहरिया बीत जे बनौते बनावत, तब खाब कब खावा पिया जाए, कब चला जाए फिर लगावे जानियो। ऐसे खिचड़ी उचड़ी कुछ बना लीन जा, खा लीन जा, वही का सुकरू का करे। ठीक है बड़की जिज्जी, जात ही हम दखिनहा से कह देबा चूल्हा उल्हा बारे रही, पानी भरे गए रही, भर के आई हुई है। आ तू जा नहाए के आवा बड़की जिज्जी। हाँ बहिनी जात ही, जा तू दखिनहा कह दिया बारे चूल्हवा। सूख रूख बा, तवन खा ले भैया, पेट भर के खा ले, संझा के आउ तो खाना बने तो खाया। ए बड़की अम्मा, खिचड़िया तो बड़ा महकत है, का डाल बनाए बाटिउ? बहुत सुंदर महकती है, खाए ना तबो, खा तो कितनी नीक लागत है बड़की अम्मा। हाँ कल्लू भैया, अब बढ़िया मन कई के बनाए है तो मन कई के खिचड़िया न बने बढ़िया से। अरे कल्लू भैया, जनते ना, बुढ़िया धरे रही घरा में कोठरिया में देसी घी, वही का लाके एक एक चिम्मच सबके खिचड़िया में डाल दे, वही से और खिचड़िया महकती है कल्लू भैया। आय बड़की अम्मा, तू तो डरबे बाऊ, अगर हम होइत ना डब्बा सहित मुँह लगा के पी लेत, पाई जाती बुढ़िया छुट्टी। देखा जान लिहू बड़की अम्मा, जानियो, हम बहुत तेज गुस्सा गई बूढ़ा के ऊपर। बूढ़ी ना ही वे हमार, वे दुश्मन होई गई हमार। वे जो हमका दुरिया दी, हम लड़िका ना ही, हम लड़िका है लेकिन हम सब समझी थी। जैसे बूढ़ा हमका कही ही वे बुढ़ियो, तुड़ियो, जाए और मरे लगे तो हमन का एक लोटा पानी ना पूछे। ए कल्लू बेटवा, जानता हा भैया, नंगई ना करे के चाही कौनो चीज की, झगड़ा लड़ाई ना करे के चाही भैया हो। खाए लिया चाही जौन रहा सुख रुख अपने घरे। अब जौन बना बा तौन खाए लिया, और लड़ाई झगड़ा ना करा। जहाँ बूढ़ा जस करती हैं, उस खुदे अपने पाई हैं, दूसरे का ना अपने आगे का बना लेती हैं भैया हो। कल्लू, कुछ कहा ना जाते। कहाँ हम नंगइया करी थी बड़की अम्मा, हम काव कैसे मंगवा करी थी? उ तो हमरे भूखिया लाग रही तो वहाँ तो देखेन बूढ़ी खात नहीं, हम कहन जा सही कि जान हमहू के मिल जा सही गले धरे बाटी, एक आध थोड़ा मामा खा लेबे। यही का मांगे ने बड़की अम्मा, नहीं तो मांगी तो आंगी तो ना जानी बड़की अम्मा। अब बूढ़ी अब तो सोझे जवाब दे दीस बड़की अम्मा कि हम ना देबे उछिन्नी काटू करे तो हमका ऐसे कहीं तब हमरे गुस्सा लाग बड़की अम्मा। चला जा दे कल्लू भैया, कह दी तो कह दिया दिया। चला तू उनके कहे से करियठा ना होई जाबा। वैसे तू करिया बाटे, चाहे केहू कहे चाहे ना कहे, वो बड़ा सुंदर है उनके बेटा उनु, घर लुटाना कहे, जौन बहुत तू का करे ठऊ, करे ठऊ कहा थी, बड़ा नीक ना है ना, वो भूजा है निक वाला ना, तावा के पेंदी भरा थे, देखा थे। हाँ कल्लू बेटवा, केहू झगड़ा लड़ाई ना करे के चाही जाने, और ना रहा खाना तो ना खावा करा, जब आऊ मरे तबे तब बना के दिया अपन खाया, केहू से मांगा ना करा करा कि हमें खाना लावा दिया हम खाबे। अब जात ही संझा के अउबे तो सब चीज बनउबे, दाल भात रोटी सब्जी सब बनउबे, ये जोनी दोपहरे ये खिचड़ी खा लिया भैया जाने। अब का करी, देर होती है, ऐसे अभी है बना बाय और कुछ ना बनाए मिला। कहाँ हम ललका चाची के से मंगाई न जाई थी, वही तो अपने घरे का मनई यही बूढ़ी यही हमार, उनसे तो मांगी न सकी थी, जान हमका नहकार दी जब बाबा दे दी, वही हम सोची था कि हमार होई के, हमार बूढ़ी होई के, मनई अपने नाती केतना मया थे, मुला वही हमका ना मया थे, हम तो अब्बा बन के लेखा मर जाई तो हमें ना कहा कि हाँ, कलवा हमार काहे मर गया, कहाँ भले मर गया, भले सहाइया काटा, वो हरदम ऐसे देख के पर कर गई आकर, तो भला मनई है ना हमका। जब कलुआ नहीं के उछिन्नी काटे, खा पहले खाना। तब बस बड़े बड़े के ही बात, खाना ना खाते कि राहु दलिद्दी राहु उछिन्नी काटू। बरबराता है एक घंटा है कि लाओ खाए ली। दोपहर है भाबा, 1 बजती है, 2 बजे टेम होती है, कब खाबा? खा तो अच्छा बड़की अम्मा, बस करा गुस्सा ना। ए बड़की अम्मा, खिचड़िया तो बड़ी सुंदर बनी बा भाई, बड़ी नीक खिचड़ी है। अच्छा चला, नीक है तो खा लिया, बहुत जौना बखान ना करा खिचड़ी, जाने नहीं मार सही हो जाबा। ए ललकी दखी नहीं तो हम तो चलते ही खाए, बहुत देर से बकदही करे बाटे सब जने। हतार काटे नहीं के, जैसे भैंस चबर चबर जुटी है चबकाए। का बा बड़की जिज्जी, बिना अर्थ के गरियावे लागू, बिना फालतू के। नहीं तक खाना ना खाता तो कहीं चिल्लाते, खाए लागन तो कहते से भैंस चबर चबर चबकतिया हो। का करी बहिनी, मुँह उठा के देखत है, दू जनी जुटी बाटू, हम कहन हुआ देखा, हमरे मुँह लगाऊ तो सब जनी खाए लागी। ये तो का करी बड़की जिज्जी, बड़ी सुंदर खिचई रही है, यही जान लिया मुँह में पानी आई जात रहा। केहू कहत ना रहा खाए का बस, और तब बस हमार मन कहता, हम कहन बड़की जिज्जी खाए शुरू करे तो वही लागे हमहू खाई, और जैसे तो शुरू की वैसे रपट के खाए हम। का करी, बहुत जोर से हमार मन कहत रहा खाए का। हाँ, वही तो कहन कहाँ से दखिनाई के मुँह से राल चुगतिया है, टपर टपर चुगत है, दो तीन ना चुई, बोला हमरे समझ में ना आवत रहा, काहे के ताए दखिनाही के मुँह से रलिया चुगतिया। अच्छा लाला रहिस का रे दखिनाही, जा बहिनी, अतना जोर तोहार मन कहत रहा, तो खा ले वो तो लोग कब्बे तू। का रे मोटकी ललकी दखिनाही भतार काटी हो, बनाए बनाए अपना गुचियाले लागू, ये मनई का ना पूछ पाऊ अक्का वाकर कि तुहू खाबू बहिनी हरो कि ना खाबू, केहू जानी पूछू काहे नहीं तू? अरे तो जब अम्मा जानती नहीं, यहाँ पतोहन का चढ़ा दे बाटू खपड़ी पे, तो का पूछी है तुहू का? का पूछी है, का ना पूछी है? का कहू बूढ़ा, का कहू, फिर से बोला ता। तू हमका पूछी हूँ, हमका बना के दे रहे हो खानवा? जान हम तू का पूछ ली, ना पूछा बूढ़ा, जैसे तू ना पूछू, सब चीज लाला दुकान पर से खाऊ, वैसे हमहू सब जौन हमरे सुख रुख रहा घर में, ओका बनाए खात हई, हमहू ना पूछब जा। तू हमार सबका नहीं लग सकतू, हम तो सबका लग सकी थी, तू हमार सबका पेट ना देख सकतू। हाँ, बेचारी भूखा नहीं है, घामे सीती में गए बाटी, तू एक्का आखर ना सोचू सब जनी, एक्का दान ना सोचू, ला ला खाऊ बढ़िया बढ़िया चाट, चाउमीन, समोसा, बर्गर, पिज्जा मंगाए मंगाए, आम, अंगूर, आसी संतरा, अनार, तो हम का करे पूछी? हम तो खिचड़िया खाते तो देखा देख ना जाता बूढ़ा, तुसे ना देख जाता, आँखी मूंद लिया, मुँह पटक लिया, मर जा, जा कहूँ। बड़की जिज्जी, ये बूढ़ा ज्यादा आजकल हमारे सबके खपड़ी चढ़ गए बाटी अपने सबके, ज्यादा बोले लागी, ज्यादा बोले ना तो इनका तीन जनी पकड़ के कचर दीन जाए, सुधर जाए बूढ़ा, महतारी बिटिया कचरा जाए। हमार तोहार तीन जनी का खाब देख ना मांगती है, अपना चाहे नीक नीक खाए, चाहे खराब खराब खाए, अपने सबका ना खराब लागत, लेकिन इनका अपन सबका नुआना रोटी देख ले तो बर जइहें। खाब पहिनब, अब बैठब पहुड़ब, ये देख ना मांगती बुढ़ियो, हरदम सुलगतिन रहिए, बरतिन रहिए ये। बड़की अम्मा, तू पटका, हम लठिया लेके आए था, जल्दी लेके आ, बूढ़ा पटका, आज पटका हम आज तोरे वार से लड़ब, आज बूढ़ी का बिना मारे छोड़ा ना जाए। बूढ़ा जानिए बहुत अपन सबका परेशान कर दी बड़की अम्मा, जौनी वार से वही वार से लड़ासिन रहिए हरदम 24 घंटा। ए कलुआ, तो चुप हो जा, नहीं तो बहुत मारब। है चुप कराओ तो घुंघुट्टा, हाँ, फतार काटो नहीं के, बेटवा का चढ़ाई के, तो वका चुप करावती हैं, वका सही देत जाती हैं, तो वका चुप करावती हैं, बतावती हैं, चुप हो जा मोहे हमारे, आवत तीन जनी हमारे हाथ लगाओ तो बताई, देखा आज हम अपने बेटवा के लगे फोन करी, तो बताई तोहार तीन जनी के, बहुत तो तीन जनी हमारे खोपड़ी पे चढ़ गए, चंगे चढ़ गए, तोरे तीन जनी के मारा हम कुछ मंगाई के खाई ना, अपने गेद गदन का खवाई ना, तू ही तीन जनी खाए जाना तू, नीक नीक बढ़िया बढ़िया। लिहू बूढ़ा, लिहू तू का दिया भूड़, दिया भूड़ देवाओ तू का हूड़। बताई जा, तू चली जा सब जनी हूड़े पे लगा आओ धान, अपना धान मक्की जौने लाग जाए। उड़ियो, टुड़ियो, अब लाभ लगाओ बुआ डेली कमाब, अब रुपया कमाब, अब तू का हूड़ ना दिए दिए। जिसे जिसे टाइम लगाओ, उसे से मांग लिया रुपया। जैसे तोरे ई का सब खाए के ताई नीक नीक सब बाजारू सामानवा खाए के ताई रुपया बा, वैसे धनवा लगाओ के ताई रुपया ना बूढ़ा टूढ़ा, वैसे धनवा लगवा लियो, ना दियब रुपया, चाहे जौन होई जे, बुढ़ियो टुढ़ियो, चाहे तू मोड़ पटक के लगवाओ, चाहे जौन कई के लगवाओ, हमसे मतलब है ना, ना खेती बाड़ी से, एका जान लियो बूढ़ा टूढ़ा।